गुरु, होइ जा शुरू। गुरु, बम्पर ऑफर, 34,999 में double light, double DRL, centre locking, digital meter, disc brake, 12 इंची tyre, steel leg guard, ladies footrest, tubeless tyre, सारी सुविधा के साथ कंप्लीट ऑन the road गाड़ी 34,999 रुपए में आपकी हो जाएगी, साल भर फुल गारंटी। क्या बात है सर। गुरु, ई देखा, ये गाड़ी जो खड़ी है, ये मात्र 70,000 रुपए की गाड़ी है। मार्केट में तहलका मचाई है, ईवी सेक्टर की सबसे हाईटेक गाड़ी चल रही है। एक चार्ज में 140 किलोमीटर हर कंपनी को रौंदते हुए ये गाड़ी मात्र 70,000 रुपया। क्या बात है सर। ये गाड़ी देखिए आप, पूरी इंडिया को तोड़ दी है, ईवी सेक्टर में भूचाल ला गई है ये गाड़ी। 300 किलोमीटर चलेगी एक चार्जिंग पे। 300? चाहे जहां से आइए। 300 किलोमीटर। 300 किलोमीटर गुरु। ऐसी जगह से स्कूटर परचेज करिए, खरीदिए गुरु, जहां खुद फैक्ट्री गाड़ी बना रही है, जहां 800 गाड़ी स्टॉक में खड़ी है, जहां हर मॉडल गाड़ी आपको मिलेगी, जहां 1600 बैटरी रखी है, वहां आपको गारंटी मिलेगा। लोग ये सोच के अपने अगल बगल मार्केट में गाड़ी खरीद रहे हैं, यहीं बगलिए बा। बगलिए का बा? 2 महीना पहले आए, एजेंसी भाड़े बा, पाँच स्कूटर रखे हैं, जमीन भाड़े बा, 4 महीना बाद जाबे, वहाँ छोला भटूरा की दुकान खुल जाई, बहुत सही। चाट की दुकान खुल जाई, तो बाद में बैटरी चार्ज लेके मुड़े मुड़े घूमबे। इससे बढ़िया आप सीधे फैक्ट्री आइए और गाड़ी लेके जाइए। सरकार, अपने दिमाग में एक चीज फिट करिए बाबूजी, कि अगर आप पुरानी एजेंसी से गाड़ी लेंगे, जहां 1000-1200 गाड़ी का स्टॉक रहेगा और 12 साल से मार्केट में खड़ी है एजेंसी, तो सर्विस दे रही तभी ना खड़ी है। और पेट्रोल पेट्रोल का झंझट खत्म। मल्हनी वैष्णो ऑटो सेल्स, व्हाट्सएप पे जो नंबर आपको दिया गया है, उस नंबर पे हाय लिख के भेजिए। गाड़ी का फोटो, वीडियो, लोकेशन सब आपको मिल जाएगा। 5 दिन का ऑफर है बाबूजी, 5 दिन में इस रेट में गाड़ी मिलेगी। उसके बाद गाड़ी 16,800 रुपया महंगी हो जाएगी साहब। तो भैया, देर न करते हुए चला आवा मल्हनी बाजार में, जाना जहाँ पे फैक्ट्री बा। और भैया, अनलिमिटेड गाड़ी, अनलिमिटेड कलेक्शन। बहुत बहुत धन्यवाद। वीडियो अच्छा लगा हो तो दबाई के शेयर करे, जेके चाहे उ ले ली।